पैसे कमी बा, ला पैसे पकड़ा। ला लेकिन, छुट्टी, पैसे ले ले। लेकिन तू घरे चला, विदाई करावन कर। हाँ, जइहैं। अरे माई हो। कमान है ने हन मारा ए। है। ए, पानी, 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 ठंडा बोतल, 20 रुपए का एक। पानी, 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 पानी। हैया गाड़ू निबहुरू, घरे में काउ करे पानी, पानी, पानी करता है? अरे, बोलत बोलत आदत पड़ गई बे। आदत पड़ गई ना, जाओ गाँव बेचा, समझे कि नहीं? एक काम करा, खाना लेके आवा। खाना का तो नौकरानी ही बना के रखे बाटी का हम? अरे, लेट न करा, खाना लेके आओ, 4 बजे ना सद्भावना में हमका फिर बेचे का है पानी। देखा, न तोहार, न तोरे बाप के, न तोरे खानदान के हम नौकरानी न होई, खुद से बना के खुद खाए ले, ठीक है? ला अपन चाबी पकड़ा। कहाँ जाती है? जाता ही नइहरे हमेशा के लिए, समझे? अब तोसे पीछा छोड़ावत ही, तोरे साथे मैं ना रही का है। जा, जा। हाँ। जा, तोरे पीछे में आऊ। नाही ना, दिगड़ हुआँ रेलवे स्टेशन पे कहना हम नौकरी करी, नौकरी करी, हुआँ कहीं पानी, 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 पानी करथिन। पानी बेचत हा। तो कौन हम झूठ बोले? हाँ, हम तो सोचे टिकट काटत हो बढ़िया आराम से चेयर पे बैठ के, लेकिन तू तो हुआँ पानी, पानी, पानी करता, नौकर के जैसा पानी। तो रेलवे में पानी बेची था ना? हाँ, पानी बेचत था तो अपन बेचत बैठा रहा ना। अरे तोहका का पता, 20 रुपये के एक बोतल बेची था, दिन भर में 100 बोतल बेची था, कितना रुपया है? हाँ, तो बेचत है, अपने माई को ही पैसा खूब दे दे, खूब जमा करा, समझे? हमें जरूरत ना तोरे पैसा के, हम जाते हैं, हमरे पीछे पीछे आवे कोशिश ना करा। अरे हम आए बस थोड़ी माना बताओ तो, बियाह भवा। जा तू जा, जा बे, हम पहुँची थे 1 घंटा बाद। नदी गाड़ू ट्रेन में खड़ा होइके पानी बेची हियाँ पुआ। हमरा माई बाप ना दुकान रहेन हमार बियाह करे बिना। सुनेन लड़किया जौन है रेलवे में जॉब करत है, हमार बियाह कइ देहेन, ना सोचेन ना समझेन, हमार जिंदगी त नाश कइ देहेन। अब का करी हम? अब इनका नदी गाड़ू छोड़ छाड़ जाते कब्बो अउबे न करब हम। माई, माई, अरे मोरे माई। हे बिट्टी, हे। का? का भा? पुलिया गिरित नहीं? नाही गिरी नाही, बताओ का भा, काहे रोवत है? जानता हूँ माई। हाँ। जहाँ हमार शादी करे रहू ना, जौन कहू कि सरकारी सर्विस है, लड़का रेलवे में बाटे, जौन है रेलवे में बढ़िया जॉब करत है, जाने चाहत हूँ रेलवे में काउ करत हिन? काउ करत हिन? वो जौन है ना, बोतल भर भर के बोरिया में ले जात हिन, रेलवे स्टेशन पे बेचत हिन 10-10 रुपया, 20-20 रुपया में। अरे राम रे बिटिया, तू तोहका पहिले न चलावे के चाहत रहा। घंटा पहिले काउ चली आई, पूरे गाँव बदनामी कराई, पहिले हमें खुदे ना पता रहा ना, समझू कि ना? अब जब पता चला तो हम छोड़ छाड़ के चली आए। अगर पहिले छोड़ दे होइत ना, कितना भारी गाँव नाम भरा हन, फलानवा जौन है बिटिया जौन बे ना, ओका बरे दमाद सरकारी नौकरी वाला ढूंढा गा है, रेलवे में रहत है, रेलवे में रहत है। अब पूरा नाम खराब होइ जात कि ना, अगर छोड़ दे होइत उ लागे। हाँ बिटिया, सही कहत हो, लेकिन चली आऊ, भले करू है। एक काम करा, तू ही बैठा, हम जाते तोहरे चाय पानी लेके आइत है। हाँ, लेके आवा मम्मी, कुछ तो लेके आवा, भूख तो लगई बाटे। सवेरे कुछ बनौबो नाई की है, ऐसे बिना खाए पिए चली आए हैं। नदी गाड़ा मारा, पूरा जिंदगी एकदम नाश कई दे बाटे। ओकरे चक्कर में ना हमार आवाजियो लड़बड़ाई जात है। हाँ, ला, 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 ला। ला, चाय पी ले, नमकीन खाई ले। भुखाने चली आए, वो घरे बनाए खाए रहो, बस वैसे भागी आऊ है। पहिले ही खाई, पहिले ही। अरे, दुनो खा, दुनो साथेन खा, हाँ। हाँ, खा जल्दी जल्दी। नमकीनियो मार ले भका भक। हाँ? हाँ, अच्छा, ई बतावा। उ नदी गाड़ा जौन है, रेलवे पानी बेचत है, इहाँ हमरे पूरा गाँव में हल्ला भा कि फलानवा के जौन दामाद बा, सरकारी नौकरी करत है। सरकारी नौकरी ना कहबू, सब करत है। सरकारी नौकरी नदी गाड़ू करत है। वह बटोलवा बेचत है, हमहू सोचत रहे बढ़िया काउंटर पे टिकट काटत होही, 10 रुपया, 5 रुपया वाला थोड़ी ना, बढ़िया महंगा महंगा 2-4 हजार वाला टिकट काटत होही। लेकिन बाद में हमहू पता चल गया कि बेचारू बोतल बेचत हिन, बहुत दुख भवा, ही बरे छोड़ छाड़ के चली आए। अच्छा करू बिटिया। हाँ, काउ करी, हम अब हुआं दोबारा ना जाब हम। चला, एक काम कर, चलाओ, चली घरे में। सब गलती तोहर है, सबके सही बताई तौ। का हमार सबके गलती और है? ना, गलती ना रहन तौ बतावत या। जी हुआं हमार बियाह कराई दो, बियाह करा के जिंदगी नाश कर दो, अब तू सब हियां आराम से हो, हम कैसे जिंदगी काटत है, तोहन कुछ पता बा? अरे तो कौन टेंशन बा, अब तो आ गई है ना अपने घरे आई। हाँ। इतना बड़ा घर दुआर कौने दिन काम में आए? हाँ, सही कहत या। एक काम करा, हाँ। चला हमें खाना तो भूख लागो बहुत तेज से। चला, ठीक है, ई चला। चाय और नमकीन से काम ना चले। चला आवा। चला। ए, पानी, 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 10 रुपए बोतल, 20 रुपए बोतल, ठंडा पानी, पानी एकदम चिल, ठंडा पानी, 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 पानी। ए, ए, रुका, रुका, रुका। का भैया? तू तो चटकीले के दामाद है ना? हाँ भैया, बोला। कहाँ गाँव में पानी बेचत है? भैया, हम पानी बेचबे करी थे। तू तो रेलवे में नौकरी करत रहा यार। रेलवे में नौकरी ना करी, रेलवे में पानी बेची थे। अच्छा। हाँ। ठीक बुझा। हाँ। पानी, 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 पानी। हम तो सोचे यार, रेलवे में नौकरी करत हन, टीटी वाला नौकरी करत होई, देखत हा पानी बेचत हन। चल आओ, चली पूरा गाँव बताई आई। चला। आओ। ए, पानी, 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 ठंडा पानी, 20 रुपए बॉटल, पानी, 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 20 रुपए बॉटल। के यहाँ चोरन की आके बैठ गया, बिना पूछे ऐसे खटियो पे? अरे ना तो बस ऐसे बात कही जात है, तमीज ना तोरे। अरे जब रहा रिश्ता तब रहा, ठीक है, नदीगाड़ू, हियाँ तोर कौनो जरूरत ना, जा निकला अपने घर जा। रिश्ता खत्म हो का? हाँ तो का खत्म हो गया? तुम्हारा मेरे दीदी की जिंदगी बर्बाद कर दी है एकदम। कहा था सरकारी नौकरी करी थी रेलवे में, जा कब पानी ले ल, पानी ले ल, पानी। हाँ तो पानी बेचित रेलवे में। हाँ तो जा, जरूरत ना रहे तार पानी की बोतल उठा के फेंक देबी नरवा में। देखा, हमसे फालतू बात ना कर, तोसे हम बात ना करते, अपने दीदी बुलावा। का करे बुलाई? जल्दी बुलाओ, विदाई होए। विदाई ना आए तो हर मुँह होए। सबको बुलाओ, मूड ना खराब करा, ठीक बा? रुका बे, अपने माई बुलाओ तो लाठी लेके, माई हियाँ लाठी लेके तो आई है ना चोर। ए, पानी, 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 पानी। हे भगवान हो, हे। हाँ। एकदम पगलाई गया है या का? हे माई शांत रहा, हे देखा, हे देखा ता सब कैसे खड़ा होके लखा देन पानी पानी करता है, हाँ? अब बोला जिन, 10 बोतल और बचब ना, हमार निकल जाए 100 रुपये। मतलब ये तो है ससुरारी में रह के पानी की बोतल बेचे बदे? हम ना, हमार आदत पड़ गई, हम सबको बेचित है। अरे कुछ तो लाज शरम कर लेता। देखा, दुकान पे, बाजार में, रेलवे स्टेशन पे, गांव में पानी, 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 पानी चिल्लाइत है, हमारी धंधा है। धंधा है भाई। हे बिट्टी, हे देखा, आई के हैं। देखा, हे एक काम करा, तू यहीं से जा, हमार बिट्टी तोहरे संगे ना जाए। अरे ऐसे कैसे चला जाब? ठीक बा, शादी बा, बियाह बा, अच्छे से एकदम बढ़िया से। हमार 6 लाख के गहना वापस करा तब जाब। 6 लाख के गहना मार ढेर के तू लाई ना रहा की? अरे बड़ा बड़ा गढ़वा है, ये देखा तो यार लड़का है ना, वाह देखा अंदर जाती हैं, देख ले, वाह। का हुआ है? हमार पूरा गहना दा, तलाक पेपर साइन करा, अच्छे से बढ़िया से चार मनई बुलाओ, तब तलाक होए, तब हम जाब। हे देखा, यही एक पहिन का आवे, बाकी कुल गहना तोहरे घरे धरब, अपन गहना उही लेके चाटा। अरे जनबू नन का पूरा ले के रखे हैं, चोट्टी नहीं है। हाँ, मारा पूरा गाँव बेइज्जती करा के धई दी है हमार। ए बूढ़ा, ए। हाँ। खूब कूदी रहो, हमार दमाद सरकारी है, सरकारी है, पानी बेचत है, जवन यहीं ओरी गाँव बताए दी नहीं, अब यहीं ओरी जाते ही बताए क्या होता है, ठीक बा? कहा, कहा था बेटवा, तुम्हारा तो एकदम बेइज्जती करवा दी था, जिन बताओ बेटवा की उसे। अरे तब तो जब देखे रहो लड़के तो खूब मोड़ी आँख चलत रहो, सरकारी दमाद पाए, सरकारी दमाद पाए। ए, हमसे मिला, हमसे तोहार जौन बहिनिया शंभुआ के साथे भगी रही एक बार ना, हमहू पूरे गाँव में हल्ला कई दिए। हाँ, वो तो दिखात बा के पानी बेचत के सरकारी नौकरी करत बा। यार, पूरा गाँव जब बता देना तो ओका 100 रुपये देब जा। सही में? हाँ, जा, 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 जा। जाते ही आगे बताए क्या होता ही हम। जिन बताए भैया, जिन बताए। हम ना एक न मानब, चलो। देखा था, अब पूरा गाँव हल्ला मचाई दे। एक काम करे, जल्दी से चल चला अगर अपनी इज्जत चाहत हो तो। देखा, अगर ज्यादा टेंग टांग करबा ना, तो जितना गहना है, कुल गहना लेके आओ, और ऊपर से तोहसे 4 लाख रुपया भरवाओ, और तुम्हारी सजा दिलवाओ हुआँ, का कहती नम्मी वाला? जेल में। जेल वाला सजा दिवाओ तोहका। तो काम बताई? हाँ। हमार कौनो बदनामी न होए, बदनामी तोरे ही होए, हमार ना बियाह फिर से हो जाए। हम कह देब ना कि हमार मनसेधुआ ना, हमरे अलावा कोनो और लड़की के चाहत रहन, उन साथे भाग गवा। ओमे कौन बदनामी? अरे इल्जाम लगावे कौनो है, चाहे जौन इल्जाम ठोक देब। हाँ, चला घरे, चला। घरे हम ना जाब। ना जाबू? नहीं। तो ना जाबू, तो हम बैठे भी। तू कहाँ बैठबा? यहीं बैठे। ना, चला उठा, हमरे दुआर से हटा। जा पानी बेचाई। हे, हे, कैसी पूछ के तू बैठा था? गदहा ऐसा खटियो टूट जाए, समझा? मूड खराब करना, पूरे गाँव तोरे पानी बेचब हम। जा नदीगाड़ू बेच के, ओसे कोनो रिश्ता तोसे ना रखे बा। अरे, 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 ये का करता है? तोहार बदनामी करे, पूरे गाँव तोरे के घरे जाके पानी बेचब। अरे नदीगाड़ू का बाकी रह गया, देखा था दू मिला आए रहा साढ़े सात सोना कहता नहीं, गाँव में बताई जे, जथनिया गाँव में बतावई। तो बतौबे करी, तोहर से कमी है, का करे भाग के आइने? नदीगाड़ू ये खुदो कहतन कि ये बताए तो का 100 रुपये दे भाई। जाबा कि नहीं जाबा? अब दमाद एक क्यों मारत है? वैसे तो हर काम बाटे मार खाई जाए। जाबा कि नहीं जाबा? इनका समझाए ले चिबिल्ली के। मार ते मार, भाग जाएंगे इसे। ए, स्वामी, हमार बेइज्जती जिन करवावा, जानता हमार बहुत बड़ी इज्जत की है हमारे पूरे गाँव में, जानता है? देखा, तोरे जोनी पूरे गाँव बटवाई के मन पानी बेचबे करब, आसपास दो चार गाँव पानी बेचब और सबके बताब उनकर दमाद है हम। ना, हम हल्ला कह देब ना, हमार दमाद पगलाई गयो बाटे। ए, पानी, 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 पानी। अरे, अरे, स्वामी, ये काउ करता है? हम पानी बेचत है। नहीं, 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 इतना अनर्थ जिन करा स्वामी, हम कहाँ जाबे, लुट जा, बर्बाद हो जाबे। तब चल घरे। अम्मा घरे जाई? जैसन तोहर मन करई। देखा, हम 2-4 साल बाद आ जाबे। हाँ? 2-4 साल बाद ना आए, हाँ। आज से ना एक बोरा और भरब, एक बोरा तू बेचबू, एक बोरा हम बेचब। हाँ। नहीं, नहीं, हम जाते घरे में। ना त का बैठ खाबू? हम आऊ जाते घर में, ना दिक्कत, जौन तोहर मन करे तवन करा। सुना, ए सुना, अब जाते पानी बेच के आओ, खाना बना रहे हो, खाना तोरे घरे खाब। हे नदीगाड़ू, सब चला गए, अब जानता हम बकायदे मारब अब्बे तोहका। ज्यादा बोलबू ना, मैं बतावा कह दे, भाग ऐसे, जा। चिबिल्ली, सहूर न पाती, नींद भरे के बाटी ज्यादा बोलती हैं। ए, पानी, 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 पानी। आवा बिट्टी। माई हो, हाँ। हाँ। कुछ खाए खातिर बा? हाँ, बाटइ। लइके आओ तू खाना ना, हमरे ना बड़ी तेज से भूख लाग बा। नदी गाड़ा रात रात पानी बेचे जौन है ट्रेने में, कहूँ लखनऊ, कहूँ बनारस, कहूँ बलिया, कहूँ बक्सर, हमें खाए पिए कुछ मिलबे नाहीं करत। कबहूँ रोग सुख नसीब होइगे त होइगे, नाहीं त ऐसे पूरी जिंदगी हमार सिरात है। हमका लागत ना एकदम पगलाइ गे पनिये बेचत बेचत, यही नाते ना हमेशा पानी लइ ले, पानी लइ ले, पानी लइ ले, जहाँ पहुँचत वहीं पनिये बेचत है। हाँ, पनिये बेचत है। एक काम करा, तू जल्दी से खाना लेके आओ, हम ये बैठ के इंतजार करते हैं। अच्छा, ठीक बाटे। हाँ, ले आओ जल्दी से। हे, पानी ले आइके दे, मोबाइल खड़ी होके लखत हू। यही होत है, नैहरे में जौन सुख मिलत है ना, ससुरे में सुख मिलबे नाहीं करत। नैहरे में माई बाप आछो, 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 आछो लगा रहती, और ससुरे में जो ना चाहे जितना काम करत रहा, ना सास पूछे, ना ससुर पूछे, तो पूछे वाला है ये नाहीं बाटे। ला। का बना है मम्मी? अरे, दाल चावल बनाए रहे बिट्टी, दे पानी दे। हाँ, हाँ, दाल चावल। कितना सब्जी आए? अरे, सरपुतिया दू ठे निकरा रहा ना, वही दलिया में डाल दिए रहे। अच्छा, खीर हो बाटे? हाँ, हाँ, खाइ ले, खाइ ले फटाफट। चला ठीक बा, जल्दी जल्दी खाइ ले, हमरा बहुत तेज भूखो लाग बा। हाँ, जल्दी जल्दी खाइ ले। कौन दाल या दाल देखाता ही ना बे में। अरे, मटरे के दाल में बनाए बाटे। अरे मारा, तब वो का करी, भूख लागे, खाए के पड़त। हाँ, हाँ, खा, खा जल्दी से। अपने घरे खाना अपने ही होते कि नहीं माई? हाँ, हाँ, खाए रहा। नदी गाड़ा हमका लागत ना, पूरा गाँव जवन है बेचे और बदनामी हमार बहुत कराए। अब बदनामी करौते हैं, अब मन दुई राय कहाँ बच गयो बाटे? आ दू ठे आए रहन जवन हऊ बाटे मुन्नवा, अगर मिल जइहीं नदी गाड़ू न, तब उनका हम बताई थे, अहीं जवन कहीं, "हे माई, हे का दे दे, हे माई, हो का दे दे।" अब कौनो सामान अपने घरे के न देबई, एको सामान न देबई। कुछ जिन दू, गाँव देश के केहू होते ना, केहू समझू कि नाही? इहे जवन चीज छुपावे के चाही, उहे गहन कहे नहीं, यही होरी से बताए के, यही होरी जाता ही हे बतावे। माई हे, हमार संग खिरवा रखी हो कि नाही, पूरा भकोस दू। तू तो रोज खात हुआ बया, घान ना यहू। नाही। नाही। जानता हूँ माई, हाँ। खाना खाए में ना मन नाय करता। एक काम करा, हमें बरे ना चाउमीन बनाई दे तू, हमें चाउमीन बहुत ज्यादा पसंद बाटे। हमारा शांति ना। चला ठीक बाटे। बनाई देबू? हाँ, बनाई देबे। ठीक बा, बनाई दू। जानता हूँ नैहरे में अगर आई है अच्छा अच्छा बनाई खाई ले, नहीं पता चले ससुर मुँह कुल नसीब ना होए, वैसे हमार ना विदाई जिन करा। एक काम करा, हमार दूसर बियाह कई द, जानू कि नाही? अरे, तो जब वैसे तलाक वलाक होइ जाए, तब न तहार दूसर बियाह होए। एक कहती बियाह कई दे, अपन ससुराल संभारत रही, दूसरा कहती तलाक होत रहे। चला, ठीक है। ठीक बा? हाँ। हाँ, चला, एका खाना हम ले जाते, रसोइया में धई देते ही, और चला, हम एक बार मैगी बनाई दे। चला, ठीक बा। मैगी चाउमीन दुन्नो बनाओ लेकिन। हाँ, चला, बनाई देते ही। रसीली वाली चाउमीन बनाओ। हाँ, ठीक बा। ठीक बा, चला। आवा। हे पानी, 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 ठंडा पानी, पानी लो। 20 रुपए का पानी, ठंडा पानी, 20 रुपए बोतल। तो एकदम कुकुरे यहाँ का। का भा? एक दुआरे दौड़ दौड़ा जाता, फिर पहुँच जाता है वहीं। अगर ज्यादा बोलबो ना, बोतलवा खोल, पानी मुँह में भर के तब मारब। अब है ज्यादा बोलबो ना, यही ना बेनवा ठूस के तब मारब हम। शुरू करी काम? शुरू करी काम? जा चुपचाप भेजा उनका अपने दीदी, ठीक बा? बस। ना जाही, काउ कइ लेबा, काउ कइ लेबा तू? इनका का भैया, तू एकदम सुबिवाइल हे बाटा। देखा, हमार मूड जिन खराब करे, तोरे पूरा गांव पानी बेचे ही और सबके बताए बाटी उनकर दामाद है। रुकी रह, अच्छा, तोका अपन पावर दिखावत ही। तोका भी हमरे पावर के बारे में ना पता। देखा था 500 के, अबे सिर्फ एक ओरी के 500 के, यार जा फिर 500, यार जा फिर 500, दिने भरे में ना 2000, 2000 रुपये खड़ा करी थे नोट ही नोट। नदीगाड़ू कुल बेच भैया, कबे बाकी बाटे। एक बोतल बा, अगर तू ले ले, तू ना यू बिचा जात। मतलब हमारू पैसे देक परी? भाई, हम सबके बेचे, अब एक ओर से सबके हमारे ये काम ही आई। लावा दे पैसा दा। लाओ तो 20 रुपये। दे देत हई। पहले पैसे। अरे कुछ तो ला, शर्म कई लेता। देखा, अगर इनकर विदाई ना करबू, अबे पूरे इंडिया में मचाओ, जाला चारों ओर हल्ला मचाई, तोहर बदनामी कराऊ। बिटिया, तू का चाहत हू है? हे, पैसा दे दे। चुप रह तू। हम ना, हम इनकरे साथे ना जावा चाहित मम्मी, खाए बरे, पिए बरे, हर चीज बरे तरसाए देथिन। ए खाली दिन रात जोन है ना, खाली ट्रेन पे पानी ले लो, पानी ले लो, बेचत, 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 बेचत तुम्ही सो जाए स्टेशन पे। हम कबो कबो होते अन्न से भेंट ना सो जाए थी भूखा है। अब तू सोचला, तोहार बिटिया इस दुख में रह सकत है? सुना बात हमार सुन ले। हाँ। हमरे आगे ना सरकारी फेल हैं, ठीक बा? दिन भर के 2000 रुपये कमाई थे, मतलब 30 दिन के 60,000 रुपये। 60,000 रुपये कमात हत, घरे में राशन लइया के नहीं धई पउते? अरे टाइम ना मिले, पैसे इनका दे देते, क्या ले लें जाए राशन। हाँ, दे दे, दे दे पैसे। पैसे कमी बा, ला पैसे पकड़ा। लेकिन, बिट्टी, पैसे लेकिन, ले ले। लेकिन तू घरे चला, विदाई करावन कर। हाँ, जाई है। अरे माई हो। कमान है ने, धन मारा ए। है। जौन तू कह रहा, पहले पैसे निकाल एडवांस में। 100 रुपये ना? हाँ। एक काम करा, 100 रुपये पकड़ा अपन और हाँ। 100 रुपये और 200, हाँ। ठीक बा? जा पूरे गांव में, आसपास वाले गांव में हल्ला मचाए के आवा। जहाँ तक पहुँचे, हाँ। हुआं तक बता दी नहीं है। हाँ, जा, जा, आओ, जा। ठीक बा। बताओ, बताओ। देखा था, देखो, उन्हन से ना चारों ओर हल्ला मचवा देही। अब तोहरे जौन आसपास के गांव बा, देश दुनिया में चारों ओर तोहार बदनामी कराउब। जल्दी से इनकर विदाई करा। जा बिटिया, तू अपने घरे, बहुत होई गवा। ई नदी गाड़ा मारे ना एकदम जीव बियवाइ ले, पूरा देश दुनिया हल्ला हे कर देखा हे, जा तू अपने घरे, हमरे घर के नवाए दे, तू जा। नदी गाड़ू तोके ना हम छोड़ब ना, जान ले, हाँ। चला घरे तू, मट्टी के तेल छिड़क के तोहे फूंक ना दे ना, तो हम अपने बाप की औलाद ना आई। हम भूत बन के तोके डरवाउब। हाँ, भूत का हमें तू बन के डरवाउब? हम खुद ही सबके रात रात डरवाई थी, समझा कि नहीं? बैगिया लेत आई बिट्टी। जा, इस बैग को छोड़ा, ई चक्कर नदी गाड़ू। जा। चुरैल से लगबो करत ही ने। पैसे वैसे बा कि नहीं बैगिया में? तोसे नीक यही, समझा कि नहीं हम? देखा, हमार मूड ना खराब करा, इतना बदनामी, इतना बदनामी कराब ना, तोसे कौनो और मुंह दिखावे लायक ना रहबा। ज्यादा जिन बोला बढ़ बढ़ के, हमरे दुआरे आके ना बढ़ बढ़ के जिन बोला, ना तो ये देखा था ना, अब भाई ठूस देबइ, बताई देता ही तो। हम और ठूस देब। स्वामी, ई का बाटे? हम तो मेहरारू हई ना। स्वामी, ई का बाटे? हाँ। चला। जा, अच्छे से लिया के रहा और खाना पीना बराबर से राशन वासन लिया के देहे जाया। लेकिन हम पानी बेचब छोड़ब ना, ठीक बा? हाँ, तू पानी बेचा जा। हाँ, अब सुन ला। हाँ। हम ना रोज घरे ना आउब, 4 दिन में एक दिन घरे आउब। हम देखा बड़ौदा ट्रेन में, शटल एक्सप्रेस में और पैसेंजर में हम जो ना लखनऊ से बनारस पानी बेची था, पानी रोज बेचब, हमार धंधा छूटे ना। हे, हे, हियाँ से पवनो के लिया चली गा। पवनो वनो जिन लिया चला। देखा, तू जब रात की ना रहबा, तो कम से कम ओकरे साथे उठा बैठब, सोब जागब तो। ज्यादा जिन बोला, ठीक बा, मालकिन ना बना। चला ठीक बा। इनका सहूर सिखाए हो? अरे बहुत बढ़िया सहूर बाटे। हाँ, अब चलबा, कब देर करता है? हमार पानी बेचब छोटे ना। हे सुना, हे जौन पैसो बा ना, एका पिज्जा, बर्गर, चाट, चाउमीन, उल्की फुल्की कुल खाए ना ब्रेड ब्रेड। चाहे जौन खाओ, लेकिन अपने घरे ना रहू, ही लौट के ना आओ। ठीक बा। अब ना वो ना। अब तू पानी ना बेचबा ना? हम पानी बेचब। पानी बेचबा? हाँ। हमार बेइज्जती करता है तू। ए बिटिया, पैसा कमाए के चाही, चाहे जैसे, कौनो में बेइज्जती वाला बात नहीं। माई ला विदाई ले ला। हाँ, अब हमका दा। विदाई रख ले जा। चला अब। जा। पगलेट हऊ का, तोका राशन के लिए दे है। अरे हम अपने इतना दिन अपने घरे रहे, हमारे माई बाप की विदाई चाहिए ना। तब वहीं भूखे मरबू, हम चला जाब आज ना बनारस बेचे के पानी। हम तोर साथे चलब। तू पानी बेचबू? हाँ, नहीं, तू कहो पानी ले लो, पानी ले लो, हम तोरे पीछे पीछे से खड़ी रहबई। पैसे, मतलब पैसे बेटी, तू कुल पैसे ले जाऊ ना। अच्छा, पानी हम बेचे, पैसे ले हाँ, पैसे ले लेही, हाँ। नहीं, पानी बेची, पैसा हम ले। पानी हम बेचे नदी गाड़ू नहीं बहुरू। देखा था कितना बड़े घर बिटिया है। ए, ए, इतना खंभा ऐसा है, तोहर देही कोनो कामे आए कि ना, ऐसे घून के मर जाबा। रुक जा तू, रुक जा। अरे। घरे के चाबी आए। अच्छा, हम सोचे और पैसा बा। हाथ न डाल, थैली फटी बे। हाँ, अंत ही हाथ खसक जाए। आवा। जा, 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 जा। चला। देखा, अगर अब आवे न तोरे घरे, हाँ। इनका रखू ना। ठीक है, जा, अच्छे से रखबे त का करे यहीं? नहीं, तोहर इतना बदनामी, इतना बदनामी कराब ना, पेपर में छपवा देब जो है, तोहर दामाद पानी बेचत है। हे, ये नदी गाड़ू काऊ बचाई बाटे। हे टकला हो, हे, अब इतना इनका लाठी ले खदेरब, जा, जा, जा तू। चला, चला नदी गाड़ू, चला, बेइज्जती खूब करवाया हमार, चला तू आज। हे माई, हम तो पैसा पाए। चला आवा। आवा, हमेशा कुछ दिन अब नहीं रे, भाग भाग आवत हो। केस कनवा में का डालत है रे? खजुआत है। बांस डाल कनवा में। तू बांस डाल ले। ऐसे त करत हूँ, पता न का हुआ में फूट जाए कनवा में, बहाई लागे। बहाई लागे, दवाई करौबा ना, पैसा कमाता ही है बोतल बेच बेच के। हाँ, ठीक बाबा। हाँ, तब? ए भैया, ए, रुका, रुका, रुका। का बा? चारों ओर बता दी नहीं और पैसे लावा। भाई जाने एक हफ्ता मारा ना, भागे से। अब ले कहा पैसे दे भाई। अरे, सामान में रहुआ है कि ना? अब ले जाते हैं इनका। ठीक बा। हाँ, जा। चला। भागा। तू स्वामी हमरे साथे बहुत गलत करे हैं। का गलत किया है? और का पूरे गांव जो ना कहवावत है, उनके पैसा दई दई के फलानो जो ना दामाद है, बेचता, होई बेचता। अगर प्रेम से आराम से तू चली चली होतू ना, तब हम हल्ला ना मचाए, लेकिन कहू नहीं, हम ना जाब, हम अपने माई के हियाँ रहब। हाँ, तो एक बात और सुनी ले हमार। हाँ। हम ना पैदल ना लिया चला, हमें कोरा उठा के ले चला। कोरा ना कर, तो अपने मोड़े बैठा ले। कैसे ना ले चलबा ना, हम जाबे न करब। चला हूँ आगे ना, हम करते ट्रेन। ट्रेन? हाँ, ट्रेन। हाँ, तब चलब। ट्रेन में बैठ लू बिना टिकट के। हाँ, झुक, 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 झुक करत चलब। हाँ, चला। चला।